गझिनदार गजरा लायो मोरे राजा, गझिनदार गजरा लायो मोरे राजा। गजरा मैं पहिनी ओढ़ी दुअरवा बहार्यो, गजरा मैं पहिनी ओढ़ी दुअरवा बहार्यो। ससुया करे झगड़ा देख्यो मोरे राजा, गझिनदार गजरा लायो मोरे राजा। गजरा मैं तूर तार चुल्हिया लगायो, गजरा मैं तूर तार चुल्हिया लगायो। खतम होई गे झगड़ा देख्यो मोरे राजा, गझिनदार गजरा लायो मोरे राजा। गजरा मैं पहिनी ओढ़ी चुल्हिया बहार्यो, देवरनिये करे झगड़ा देख्यो मोरे राजा। गजरा मैं तूर तार चुल्हिया लगायो, गजरा मैं तूर तार चुल्हिया लगायो। खतम होई गे झगड़ा देख्यो मोरे राजा, खतम होई गे झगड़ा देख्यो मोरे राजा। देखती हइलू बड़की जिज्जी कइसन गाना गावती हैं ललका जिज्जी, एन कहिया चूल बहारे लेन। आ चुप रहती उ ललका होई त गाना गावती हइलिन, गावै नाई दिया तू, धीरे से निकली चला। दरवाजवा खुलल बाय, खोले के नाई बाय, हली जाओ धीरे से। काव करी भइया बाबू, हमहू परेशान हो गइल बाटी, हमके कुल बजारे लेके ना गइलिन हिया। चली हमहू बर्तन उर्तन माज लेई, अबहीं कुल पड़ल बा वइसे, अबहीं अइबो नाई कइलिन कुल। का करी भइया, ठंडिया माजे के मन नाई कहाला बर्तन मा, यही से हम कहली अगोर लेई ओन्हन के, के जने आइ जाए माजे के टइमिया, यही नाते हम मजली नाई, कुछ कइली नाई। अच्छा तो हम्मन के आ गइल है, ना जाइल जाए बर्तनवा माजे, कउन जरूरी बा बर्तन माजे के? कहियो मजले हइउ जउन आज माजे जाती हइलू? ये दादा बोलालिस है दखिनहिया कि वइसे सुनाई परल है हमके। आ नाही नाही, वइसे काहे सुनाई परल है? तनी उठ के बैठ, जब देख ला दखिनहिया ललकी तहरे सामने में खड़ी अटिन। आ गइलू है दुनो जनी, आ गइलू है बजारे से शॉपिंग कइके। हाँ, आ गइली है। का भइल गइली रहली ता? का भइल का? दुनो जनी के लइकवे जउन हइन, प्लेट घर में खाए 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 छितराए बाटे, अक्को धोवल धावल नाई बाय। जा कहा कि घर में चली जाओ, देखले नीक लागे घर, चिक्कन रहे पावे तोहरे लइकनन के मारे। हाँ त का भइल खाए खाए छितराए हमें? नाई नीक लागत बा, जा साफ सफाई कई नाई लिए तू, नाई ली नीक लगला तो। ए जुल्फहिया, जुल्फहिया रे, काहे जाई रे? हमरे कउन गरज धइले बाय? सर सफाई कई लेके, जेकरे लइके हुए छोटवार ते सफाई करे। आ ना बोला हो ललका जिज्जी, इनके ऐसे भारी पराला जब कहूँ चली जा कुछ खरीदे। लउकत त नाई बा का लेके अइलू है उ। तोहके देखा के ले आई नहीं जउन लेके आई। आ देखा के ले आवा चाहे जैसन मर्जी जैसे ले आवा। त तोहरे काहे भारी पड़ी जात बा, नाई देखत हइली? आ हमरे काहे भारी पड़ी? कहूँ हमरे पैसा केहू ले आवाला का? हमार लगला पैसा। चाहे जतना ये मटका का बोलाला झगड़ा करिए, लेकिन दखिनही देखावल न जाई आपन चीज। यही पर लपटियाइल हैनी कि जउन बा, जउन ले आइल होखे, कुल देखा दे। देखा देबू तो और पहाड़ पे चढ़ी जइहें, और नाई कउनो गल्ली सूझी इनके। बस तुर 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 सुबह शाम लड़े के उतारू रहेलिन, जैसे वैसा लड़िहीं। तू त नाई बाजेलू नाई, बड़ी नीकी हयू हमरे ले। आवे आज बूढ़ा, आज देखा का होला राती के। ए जीजी, चला चोरवा देवल जाई हमन के करवानो अम्मा के, नाहीं त पता चली कि मोटकी कहि दे या कहूँ बुढ़िया चेक करे लगल हमन के पेटी अटैची त का होई हो। ऐसे न रखल जाई, एक ठो कपड़ा में लपेट के रख दिहल जाई वही अटैचिया में, नाहीं त देख लेई त मटकिया चोरा लेई। सही कहलू ललका जिज्जी। का जानी कहाँ गइल हनी भैया बाबू, हमके लिया के ना गइनी है कुल। कहूँ जा त नीक नीक चीज खरीद लेले होइहैं, हमके ना पता होई त हम कहाँ से पाउब? अरे त रहि जा तोहरे लोगन, लेके आइल होखबू ना जो, कहाँ रखबू? पेटियन त रखबू और त कहूँ रखबू नाई। हमहू चेक कई लेबै, तोहरे लोगन के कउनो ना कउनो बहाना कउनी ओर पठाई देबै, ओकरे बाद चेक कई के लेके आई, बुढ़िया के देखा देबै। हाँ त बुढ़ियो ना देख लेई कि हमरे ना रहले पे का का करेलिन सब। चल दखिनही, घर में लेके चल, रखी आवल जाई हमन के। भैया बाबू, अगर वीडियो पसंद आइल होखे आप लोगन के, तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करल जाई आप लोग।